का बताई, आज हमार बड़ा मूड एकदम आउट लागत है, अच्छा नाहीं लागत बा आज हमार, पता नाहीं काहे मूडवा सही नाहीं है। इस त हाथे में एको पैसा नाहीं बाटे, काव करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। ये हमरे दहिजरू के नाती चला जात हन कमा दीना, सोचतेन कि मेहररुआ कुछ 4000 भेज देई, हैं? इतना इनके समझदारी नाहीं है, तो हमार बिना पैसे से कैसे हम घर चलाउब, कैसे हमार बीते, हैं? चलत ही दहिजरू के नाती फोन करे, देखी का कहत हन, पैसा भेजत हन कि नाहीं। ना भेजी त आज इनका हम चार गारी देबो करब। का हो, हमार याद उद नाहीं आवत? कबो याद करी फोनवा कर देवा करा, हाल चाल ले लेवा करा हमरो। हमका कमाए चला जात, हमका भुलाए जात है। अरे नाही हो, तोका कैसे हम भुलाई जा? तू तो हमार मेहरारू हो, तू ही तो हमार सब कुछ हो। का सब कुछ है? हाँ, कबो एको बार सोचे कि हमको पैसा वैसा जरूरत पड़े? हाँ, 2-4 हजार भेज देते। अरे भैया, भेज देबे तोका, चलते ही 1000-1500 बिहान लगाए देते तोका, ठीक बा? 1000-1500 में का होए? हाँ, आजकल 1000-1500 में काम चले? 2-3 हजार में तो हम साड़ी पहने थे, तू 1000-1500 भेजता हमका? इतनी गिर चुकी है हम? चुपचाप बिहाने हमका 10,000 लगाया, साफ साफ बताए देते, ना तो हमका जनते ना, आपन रूप दिखाउब फिर तोका हम। अच्छा ठीक बाटे, चलते देखी तुम जुगाड़ पानी कई के भेजित बिहान, ठीक बा? चिंता जिन करते। हाँ, दहिजरू के नाती भेज दे, ना भेजबे ना तो तोका बताउब हम, इंतजार करब मैसेज आवे तो। चला, दहिजरू के नाती से कहे तो ही देखा भेजत हन कि नाहीं, भेज देही तो अच्छी बात रहे, नाहीं तो करे ऐसे करे के पड़े जैसे चलत बाटे, का बताई। ऐसा मनसेधू से पाला पड़ गया बा कि तनको याद ही नाहीं करत, समझबे नाहीं करत, बिना कहे कोनो काम ही नाहीं करत। देखा, हम इतना देर से अकेले भाजी भात बनैले, ई मझिलकी छोटकी पता ही नाहीं चलत बा कहाँ है। चलत ही बुलावे, देखी कहाँ बाटे न। अरे मझिलकी, ए मझिलकी, कहाँ है रे तुन्हन? कुछ पता नहीं चलत बा। मझिलकी, हम दाल भात भाजी बनैले नहीं, रोटिया तनिक पोआई लेते तो तू बेल दे, हम सेक ले, है ना? ए जिज्जी, अबे हम एक अढ़ैया कपड़ा धोई के आवत ही, समझू? हम रोटी ओटी ना बेल पाउब अबहीं। ओका छोटकी के नहीं कही पावत दिया, बतावा, हम कपड़ा उपड़ा धोवत रहे, कैसे अबे हम बनाए? ओका बुलाए ले, पोआई दे। जा फिर ओका छोटकी के बुलाई आओ, कह दे जिज्जी बुलावत हैं, कह दे रोटी के बेलवाई ले तनी की। हाँ जिज्जी, हम जाते ही बुलाई देते। का रे छोटकी, हियाँ का करते है ते? हैं? और मोटकी जिज्जी बुलावत हैं तोका। जा, रोटिया बेलवाई ले, पोआई ले। अबे हम ना जाब बेलवावे पोआवे, अपन बनाई ले, कह दे। जा उनका कह दे, अबे हमार मूड सही ना चलत बा, अपन बनाई ले, पोई ले, खाई ले। हमार जब मूड में आए हमार, तो हम खा पिए, लेकिन अबे हम जाब ना बेलवावे, जा बताई दे। काहे तू खाए जाबो? खाए बिना तेज जिया है, तोका खाइयो के न मिले फिर, न बेलवाबो तो। जा, चाहे दुहू, चाहे जिन दुहू, हम लेके खाए लेबे, समझो? मगर हम बेलवावे ना जाब, जा बताए दे उनका साफ साफ, हमार मूड सही नहीं ना, बस। ए जिज्जी, ए जिज्जी। ओका कहे, वो तो साफ साफ मना कर दे, हम ना ऊपर रोटी बनवावे, जा तोका सबेर बनवावे, कोई बनाई ला, खाए ले, चाहे दुहू, चाहे जिन दुहू, वैसे बोलत यह है। वैसे कहत बाटे छोटकी, आजकल ज्यादा आगे बढ़ गई बा का हो? चल तब अम्मा के लगे, आज उनका हम बताई थी, जल्दी अम्मा शिकायत करे फिर। ए अम्मा, बतावा, छोटकी में मेहरवा बैठी बाटे, का बुलावत ही कि खनवा बनवाए ले, रोटिया बरकी बाटे बनवावे बा, तो सुनती नाहीं बाटे। बतावा, ऐसे चले? बतावा, हम घरे में हम ही मझिलकी बा, तो छोटकी हुआ है तो सबको मिल के बनवा ले, सब कमवा होइ जाए ना, मिल के कइ ले तो। हम गई रहे छोटकी बुलावे, वो हमसे झगड़ा करत ही है, कहती है, "जा, चाहे द्या चाहे जिन, हम निकाल के खाई ले, हमार मूड नाई निक बनवे खाए के।" वो ऐसे बोलत ही है, बतावा, ऐसे जवाब दे जाए, छोटे छोट के नाई रहे। अरे भैया, तू सब बड़ी बड़ी होई हो, नई नई पतोह आई बाटे, धीरे धीरे समझ जाए, सुधर ही जाए, जाए दे जा, ओका काहे परेशान करता? सही होई जाए। तई मझिलकी, छोटकी, बड़की सब आपस में मिल के जुल के रहत जात जा। जा, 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 झगड़ा उगड़ा जिन करत जा, आराम से रहत जा, सुधर जाए, हम समझाए देबे, मान जाए, वो टेंशन जिन ले। हाँ, ओका समझाए दो, ना जानत ना, हम बहुत टेढ़ है, देखे में सीधी सादी है, हमका जानती ना है, हम एक दो दिन देखब, तीन दिन देखब, फिर बर्दाश्त ना करब हम। ऐसे हम वही अम्मा, हम हो ना जानती, हमसे ज्यादा मुँह लड़ाई है ना, तो हम फिर समझाइन देब अच्छे से, फिर अब हम ऐसे करे लगी काम वाम। अरे, तुहिन सबे त हो घरे में तीन तीन पतोह बाटे हमार, ऐसे आपस में झगड़ा करत जाबे त कैसे बीते? तनिक समझदारी से चलत जात जा, छोट बड़ा क अदब करत जा, धीरे धीरे सही होई जाए। घर परिवार ऐसे नाही चलावे के पड़त ह, समझे के पड़त ह। चला, अब जात जात जा, मिल मिल के काम करत जात जा, हमका परेशान जिन करत जात जा। जाने, हमार उमर बहुत होई गई बाटे, हमका थोड़ा आराम के जरूरत बाटे। अब बड़की, थोड़ा तई समझ के चल, ठीक बा? तोहिन के एक आध दिन का दुनो जने के संभाले के बाटे। जाने बड़की, अब ई घर परिवार तोरे न हाथे में बा, तोहिन के संभाले के बाटे। हाँ, थोड़ा समझदारी से काम ले जात जा, घर बिगाड़ा जिन जात जा, ठीक बा? आज से तोहिन संभाला। ठीक बा अम्मा, अब हम संभारब आराम से, टेंशन जिन ला तू, आराम से खा पिया बैठ के, कोनो दिक्कत हो तो हमका बताओ, इनका दोनों जने के हम देख लेबे, टेंशन जिन ले।